अंगना मा बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना मा बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। पहली कहत मोरे डांसर है सैया, डांसर है सैया, हो डांसर है सैया। पहली कहत मोरे डांसर है सैया, अंगना मा नाचे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। दुआरिया पा नाचे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। दूसरी कहत मोरे दुबले हैं सैया, दुबले हैं सैया, हो पतले हैं सैया। उड़ी जाए चले पुरवैया, बताओ किसके कैसे हैं सैया। उड़ी जाए चले पुरवैया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना मा बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। कहाँ मंझिला सबेरे सबेरे? यहाँ बड़कई जिज्जी आए तोहार भगवान दिए आना है। अब वही दिन मेहमान सेहमान आए गए रहे बड़की जिज्जी हमरे घरे सब नैहरे वाले, तो यह भगवान लइके गए ना खाना वाना खाए रे माँ, चाहे जतने जनन का बनाए लिया, 8-10 जनन का बढ़िया अच्छी सब्जी बनी गई रहे। हाँ बहनी, ये भगवाना सनिन्ना मइहाँ जब नैहरे गए ना तो हमार भैया दीस रहे राखी का बंधवाही। ए बड़कई जिज्जी, अब की सनिन्ना आई, तब की कह दिया अपने भैया से हमहू को भगवाने चाहिए। कम से कम 8, 10, 15 जने आए जाए तो बढ़िया खाना पीना तो इमा बनाई सकत है। बहुत बढ़िया बनाई इमा सब सब्जी अब्जी, बहुत अच्छा लगा। हमरे घरे तो छोटी छोटी बटोई रही, हम कहा ले आई जा बड़की जिज्जी से मांग के तो अपन पूरा हो जाए। काय बनाए रही? कढ़ी बनाए रही जाने बड़की जिज्जी। हाँ बहनी मंझिला, कढ़ी नहीं बनाए रहन, का बनाए तुम? हमहू बड़कई जिज्जी का बनाई सबेरे सबेरे, कुछ रहबे नहीं बा घर में। वहाँ टमाटरवा का चटनी चाटे, टमाटर धरे रहे, वहाँ चटनी बाँट दीन सिलौटी मइहाँ। हमार बेटौना का बापा चला गवा ड्यूटी पर खाए के। अब बहनी कढ़ी बनाई त रहन, लई जा तू हमरे घर से अपन खाए पी ले तू जाए सब जनी। दई दिहा बड़कई जिज्जी एक कटोरी, अब बेटौना का बाप तो चले गवा। का होइगा बेटीवा का बाप? कैसे जाना चोटाए गए? अच्छा, पहले खटिया बैठी जा, तब बता ध्यान से। का होइगा बड़काऊ, तुम तो बड़े चोटाए गए, कैसे चोटाए गए, कैसे चोट लाग गए तुम्हारे? तुम तो गए रहे ड्यूटी पे ही हैं। रहि जाओ, तई सांस लइ लियो, एक कंठे मा सवाल पूछे डरतू मंझिला तुमहू। अरे चोटाए गए, देखात नहीं तुमका, आय? लेकिन कैसे चोटाए गए बिटिया का बाप? बहिन लिया तो सब ठीक रहा है। आ तो ड्यूटी पर गया रहा तो का होइगा फिर इतनी जल्दी? अरे तनिक धीरज रखा तुमहू। बाइक से जाइत रहन, वही के सुखवा का से, तो एक्सीडेंट होइ गवा है। वो तो गवा अस्पताले में यहाँ एडमिट होइ गवा, वही के पैरे में ज्यादा चोट लागे। हम थोड़ा बहुत कम चोटाने तो घर का चले आए ना। हम कहा का करी अस्पताले जाए के, ज्यादा चोटाने नहीं ना। अच्छा ठीक है, तुम बैठा, हम देखी तो हरदी हरजूरी लाई आई जाए, लगाई दई। का जानी गरा है, दसई नहीं ठीक है। इस साइड जहिन का देखा, जहिन बीमार, जहिन का देखा, जहिन चोटान। का जानी घर से नीक नीक गए, बिलार रस्ता वस्ता काट दिहिस रहे का? हाँ बड़की जिज्जी, हमहू सुना बिलार रस्ता वस्ता काट दियात बड़की जिज्जी, त बड़ा दिक्कत ही परी जात, कुछु न कुछु आ सगुन होइन जात है। चल अच्छा बैठा, हम हरदी हरजूरी ले आई जाए, लगाए दई, आ दूधे में यहाँ हरदी डार के दई दई, पी लियो, चोट नीक होई जाई। चलो बड़की जिज्जी, हमहू चली त घर का अपने, का जानी कसक चोटाए गए, अबे हम लइके आई था। ला बिटिया का बाप, ला हम लगाई दे, देखो हरदी हरजूरी हम पीस के लाए हैं। का माई ले आई गई माई, ये सब हरदी वर्दी, ये सब लागी कि ना लागी, हमरी अबहिन छरछराई। अरे कौनो टीप ईप मंगाई देती दुकानी पर से लगावे वाली, तब हम लगाई लेइत। देसी दवाई जल्दी फायदा करी, काहे का टेंशनियात हो? अबहिन बांध दिया भाई, अच्छे से लगा के अबहिन ठीक होई जाई हो। हाँ बहिनी, एक दिन में बहिन ठीक होई जाई हो। सबसे बढ़िया इलाज है। काहे का डेरात तुम, कुछो ना लागी, ला हम लगाए दई। का जानी कसक गिरी, दशा खराब है हमरे घर का, कसक चोटाई गए हैं। गाड़ी वाड़ी आवत रही का सामने से? सामने से गाड़ी आवत रही, ठोंकी गई। अरे यार, लागत है तनिक आराम आराम से लगाओ। अब आराम आराम से का, अब लगाओ तो परबे करी, लागे चाहे बीगे, तनिक सहन करे सीखो। तनिक पछाई के लगा, जहाँ चोट लागे हुआँ हाथ धर रही आपन, मार लागत है, आराम आराम से लगा। चुपाई मारा थोड़ी देर है, नहीं तो सहन शक्ति नहीं ना, बच्चा बन जात ही। बड़की जिज्जी, अरे मोरी मैया रे मैया, ई कैसे चोटाए गे बहिनी तोहरे बड़काऊ? का जानी बहिनी, हमरे घर के गिरे दसई खराब चलत ही। जात रहे ड्यूटी पइहाँ, उनके सुखिया भैया के गाड़ी से, दुपहिया से, आ चोटाए गए, कौनो फोर व्हीलर वाला टक्कर मार दिहिस। ए बहिनी, मोटका बहिनी, हम तो बोलावे आन न है। काहे का बहिनी बोलावे आई रहे? बहिनी आई हमरी नंदा पाँव फेरावे, तनी घंटा 2 घंटा गौनई करावे वाली रहे ना। अब बहिनी चलते तई अपन हरदी हरजुरी लगाए के अपन गौनई उनई करवाए लेतू चल के तई। ए बहिनी, देखा तू तो हम बिटिया का बाप कही है, ये बिध काम छोड़ के बहिनी हमार जू ना लागी, हम ना जाबे बहिनी, माफ करे हमका। और हमारी देवरानी हुनका, छोटकी मंझली हुनका सबका बोलाए ले, लेकिन हम ना जाए पउबो बहिनी, तोहरे हाथ जोरी। चलो बहिनी, फिर छोटकी मंझली हुनका बोलाए ले, अब काव करी। चलतो बहिनी, हरदी हरजुरी लगाए देतू, ये आराम करती बड़काऊ, तुम अपन गौनई भजनई गवाए लेतू चल के, तोहरे बगैर नीकौ न लागी। चली जा, जब इतना बोलाए रही भौजी तो चली नहीं जाती, हरदी हरजुरी लगाए दे, चली जा, का हुआँ पकड़े हमका बैठी रही है। नाही जी, हम तुमका छोड़ के ना जाबे, हमार हिम्मत नहीं परत है, ये भी छोड़ के जाई। बैठा ती मैं आराम करो, तिनी खाए पिए का कुछ बनाए लेई तुम्हारी खातिन। जा बच्ची चली जा, माफ करे हमका, आज हम ना गवाए पउबई। चलो अच्छा ठीक है, कौनो बात नहीं ना। चली जाती भौजी, बोलावे आई रहे तो। नाही जी, घर में तुम भी तो परे रहिए, हम जाई हुआँ गौनई भजनई गवाई जाए, हमका किंचौ नीक नहीं लागत है। का जानी केतना जुआ चिल्लर भरे रहा थी, कही तो कलुआ के बाप से एका टकला कराई दे, टकला कराई दे गर्मी के छुट्टी में यहाँ, लेकिन नहीं सुना थी। अम्मा धीरे धीरे हमका पकड़ा करो, लागत बहुत जोरन से है। धीरे धीरे पकड़ा करी, डांस करत है डांस। हाँ तो लागत नहीं ना हमारे। सुना तो नहीं ना हो कल्लू के बाप, का कही था हम? का कहत, खाना खाए दिया है हमका कि सुधे ना खाए दिया है हमका खाना, हैं? जब हमार ड्यूटी पर यहाँ जाए के तैयार होई, जब तो खैयास में खैयास मचाए दियत। अरे हम ऐसी खाना खाए रहन का जुआ चिल्लर लगाए खाना खाए के टाइम, आई? सुधे खाए लिया दीन करो। खाना का को पकारे, खातू नहीं ना मारी खाना खाए दिया है। बात बात कहीं ना करी पाई है। कही तो रहन कि जौने दिन छुट्टी हुए, वही दिन अपन एका लइका चले जाए, एका टकला करवाए, गर्मी का छुट्टी पड़ गए। गर्मी में ही है, जुआ चिल्लर सब भारे परा है। तुमहू कराए सकतू बार उतरवाइन का तो है, हैं? जाके अपन करवाए आओ, गाँव में दुकान है। बतावा ता भला, मनसवा का रहत भया मेहरिया जाए गाँवन मइहाँ, गाँवन गाँवन घूमे, लड़िकन का बार कटवावे, घोटवावे जाए। रहा दिया हमका, तुम रत्ता ना बताओ, ला के बिलेट हमहीं छील छोल दिया अब। नहीं अम्मा, तुम ना छीले छोलियो, तुम्हारे छीले से बड़ा लागत है। हम जौना की चले जाबे, हम जौना कागज कह दिया, हमार बार काट दिया है। बैठ अच्छा बैठ, बड़ा डांस करे लागत खड़े होई होई के। अब बड़काऊ का देखा गयो कि नहीं? बड़काऊ का देखा गयो? उनका चार पाँच रोज से बड़काई जीजी सेवा करती हैं, उनके एक्सीडेंट होई गा रहा, चोटाई गए रहा। हाँ, सुना तो रहा, अब देखा जाके टेम नहीं लागी, देखिए भाई। बतावा ता भला, सुनिन रहा इनका बड़काए भाई खातिन टेम नहीं लाग के जाए कहीं संझा का देखी आवे। ड्यूटी पर से आए जा तो फिर चले जात ही ताश पत्ता खेले, वो ज्यादा जरूरी है। अब बड़का भाई आई, उनके हाल चाल अपने भाई के नहीं ले सकत है। का कही कि देखा हमार छोटका भाई हाल चाल लिए नहीं आवा। हाँ, चले जाबे संझा ताई। लाया रे, बाल्टी वाल्टी लाया, लोटिया लाया, चली बम्बा पइहा तो का नहाए जाई चले। अम्मा, काल तो हम नहाए रहाए। हाँ, तो अब गर्मी आ, ठंडी के मौसम ना आए तो रोज ना नहाई हो। ला के लोटिया बाल्टी लाया, साबुन लाया, नहाए जाई चले। खाए के बेरी कच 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 लगायन रहत है। जाई चली जाए, हमहू चार पाँच रोज होई गई बड़की दीदी कहती, आ देखी आई जाए बड़का भला ठीक है भाई कि नहीं ठीक है भाई। जा रे कलुआ जा, उठ उठ उठ, जा खेल ले जा, जा। अब कालिन तोही का नहउबे, वैसे आज ठंडा मौसम, बारिश वारिश होई गई है, अब काल नहउबे तोही का। ठीक है अम्मा, हम जाए खेले, आराम से जाए जा बगिया में है, सब लड़कवन का लइके हुआँ अम्बिया तूरब, हुआँ खाब, हुआँ खेलब। जाई जाए हम ती बड़काऊ कहती, देखी जा भला नीक भाई कि नहीं नीक भाई, बड़की जिज्जी से हाल चाल ले आई। जाओ कुछ कमी जस्ती पड़े अपन ले लिहो रसोइया से, कौनो हियाँ काशी विश्वनाथ कहो के नहीं आवत ही, सब खाए पी लिया है, सासू अम्मा नहीं बैठी। हाँ, हाँ, तो जा हम ले लिया भाई जौन लिया खोई। देखी आई जाए, मुलाकात कई आई जाए। खाए के बेरी कचकचाहिन जरूर मचाए रहत घर में, सुधे खाए पिए नहीं मिलत। अरे मोरे राम हो, मारी मुड़वा मुड़वा पिरात है, जैसे का जानी कौन हैजा भवानी पकड़े हैं। कहा तो रहा तुमसे कि दवाई रखी खाए लियो, समझ में नहीं आवत का तोहरी? तुम जहाँ का जात हो, जहाँ का चले जाओ चुप्पी है। हम दवाई खाई और चाहे सरगई जाई। जा सरगई जा, कहा रहे खाना बनाए दिया, हमका जाए का है बहुत जरूरी जगह, तब न बनाए सकी खाना दाना। अब कैसे बनाए लई खाना, हमार मूड़ पिरात है, हैं? कैसे हम बनाए लई? जाई जाए, हम बराते वे के छगनवा का, हम बराते में खाए लियावे। तुम अपना खातिन देख लिहा, बनाए खाए लिहा। दवाई वाई खाए को है तो धारी डब्बा में यहाँ खाए लिहा। जाओ, जाओ, काव करे का यहाँ तुमका? खाई चाहे सरगई जाई हम। मनसवन का सब लीला यहाँ रहा थी। जब मनसवन के ऊपर परत दुख मुसीबत तो मेहरिया अपन जू निखारी देती, जू सेवा करे में यहाँ। जब मेहरियन के ऊपर परी उठी जात तो मनसवन का कौनो फर्क ही नहीं परत है। अपना तो जाए रहे बढ़िया पहिरी ओढ़ लीन, बराते हुआँ खइहैं। हमसे मतलब नहीं कि ला भला खिचड़िन डारी के हमका दई दिए खाए लई। अउ बतावत ऊपर से कि खाना काहे नहीं बनायो, खाना बनाए देतू। हमार ऐसन तबीयत तबीयत नहीं नीक, खाना हम कहाँ से बनाए देत? बड़की जिज्जी, का है बच्ची छोटका बैठा बाई? का भा बड़की जिज्जी, काहे का रोवतू है? का बताई बहिनी, यह मुड़वा तिनी के जोरन से पिरात रहा, धरे रहा, वही खातिनी बहिनी। तो बड़की जिज्जी, कुछ खाए पिए कि नहीं भला? जौन है कि हम तो आन है कि बड़काऊ का द्याखै, हियाँ तबियत तोहारी न खराब है। बड़काऊ ठीक होइगे कि नहीं अब? ठीक होइगे बहिनी, 5 रोज से आज खूब सेवा तो कई रहेन, इतनी सेवा करेन, ठीक होइगे। ठीक होइके बहिनी आज चले गए बरातै। अब हमार तबियत खराब होइगे तो हमका ना चितावत ही। सब मनसवन के बड़की जिज्जी यहाँ लीला, सब मनसवन के। मने मनसवन के कहूँ चोटाए जाए, पिराए, बिथाए, कुछ हुए दे मेहरिया, एतनी सेवा करती, अपन पत्नी बरता जरूर निभावती, पत्नी धरम। अगर मेहरियन के बड़की जिज्जी कुछ होई जाई, मुड़वा पिराई तो यहाँ न पूछिए कि लाव भला दबाए दई, कि लाव भला जौन है खाने बनाए खवाए दई तुमका, कुछ नहीं, कोई मतलब नहीं ना। यही तो बड़ी गुस्सा लागत, जौन आजकल जौन है मनई अपने बस समझत दुख पीरा, मेहरियन के तो समझती नहीं ना। का कीन जाए बहिनी, हमरे पंचन के मेहरियन के नसीबे में यहाँ है, बस काम करे रहो, काम के गिनती है। बीमार आजार परो तो तुमका कहू देखे चितावे वाला नहीं कि भला अपने जीवन साथी अपन मनइन देख लिए भला ना। हम पंचे तो जैसे आंधी के पानी आए ना। यही हाल हमरे घर का बड़की जिज्जी, अगर हम बीमार सीमार परि जाबे, त मरजाल कलुआ के बाप हमरे लगे बैठी जाए, दूरिन से चिताई, दूरिन से। यहाँ न कही कि ला भला हम खाने बनाए खवाए दे लड़िकवन कइहाँ, आ तुमका सबन कइहाँ ना, अपना जाई बाहर होटल बाजी करी, आ हम पंचे चाहे बनाई खाई, चाहे न बनाई खाई। का होइगा बड़की जिज्जी, तोहरे का होइगा, तुम काहे का रोतू है? का होइगा बड़की जिज्जी के? बड़की जिज्जी के जौन है मूड़ पिरात है, बड़काऊ चले गए छाड़ के बरातई। बतावा त भला, 5-6 रोज से बड़की जिज्जी मरी जाए रही सेवा करत करत बड़काऊ के, आ किंचो बता ना एहसान नहीं, किंचो नहीं सोच पाइन कि हमार सेवा इतना करिन, एक्सीडेंट होइगा तो आ लाओ जौन है हमहू जौन है इनका बनाए खवाए दई। का कीन जाए बहिनी, कहत नहीं न मनई अगर जौन प्रेम से दुई बातें बोल दिए तो आधी दर्द पीरा तो ऐसे मिटी जात है, लेकिन ना, मनई तो जैसे का जनी काहे का शरमात मेहरियन का सेवा करे में। अरे मूड़ पिरात कहेन तौन हाथो लगा के ना देख सका कि ला देख लई का कसक पिरात, का पिरात, ला दबाइन दई। काहे मनई झूठिन का मुँहन से कही दिए, लेकिन ना मनई कही, का जनी केतना शरम लागत है। आ जब मनइन के परी उठी जा तो मेहरिया अपन जान निखारी देती हैं। वहाँ तो कहीं मन यहाँ ना बड़की जिज्जी, अब कहबे तो यहाँ सोचिए बड़ बाती हैं कती। हमरे पिंकीवा का बाप, हमरे मूड़ पिराए, ग्वाड़ पिराए, हाथ पिराए, मन यहाँ ना बड़की जिज्जी, तुरंतै दबावे लागत है। बहुत सेवा करत हमरे पिंकीवा के बाप, फिर ई नहीं सोचत हमार मेहरिया इतनी सेवा करत है। आ हमहू जाओ वही के कुछ पीरा बिथा हाथ पिंकियो के बाप का, तो हमहू खूब जू जान लगा के सेवा करित है। शादी बियाह का मतलब है यहाँ हाथ बड़की जिज्जी कि एक दूसरे का सुख दुख में सब काम आवे। मेहरिया मनसवा, ई थोड़े बस शादी होई जाए, बस मेहरिया मेहरिया करे, मनसवा कहीं सेवा न करे। वहाँ तो बहिनी लेकिन देख नहीं लेतू। अरे हमका बनावे खवावे को कहा कि ला भला एक रोटी चटनी बनाए के दे दे खाए लिए। और कहा थे बड़काऊ कि जौन है खाना नहीं बनाई सकी, बता हमार मूड़े मूड़ पिरात हमार फाट जात है। और कहा थे खाना नहीं बनाई सकी। हम तो कही तो बड़की जिज्जी अब बनउबे न करे तुमसे, सबक सिखाइन दिया इनका। अच्छा, इनका ये बकी पीरा बिथा कुछ हुए न बड़की जिज्जी, तो महू न सेवा करियो। कैसे न करी बहिनी होरी, हमरे पंचन के संस्कारन में ये लिखा ही नहीं ना। काव जनी ई पंचन के कसा का रहाई सोई जात के मेहरिया बिना खाए परी मांदी बीमार, और तैयार होई के बराती चले गए। हम पंचन से तो वही दिन मनिहौ ना, वही दिन वो का है, वही के जगन्नाथवा का दुलहिन आई रहे बोलावे, जौने दिन इनका एक्सीडेंट होई गा रहे। तब कहत रही गवनई गवावे चलो 1 घंटा खातिर नंद आई। तब बहिनी हम नहीं गन, हमार जुवई नहीं करा। आ ई पंचन का का जनी कसा का जू करी जा, छाड़ छाड़ चल दिया थे। जैसे का तैसे करे के चाही बड़की जिज्जी, जब मनसवा वही बीत करत है ना बड़की जिज्जी, तो मेहरिया ना कहिया थोड़ा अंदर से कठोर बने के चाहिए। हाँ, ज्यादा संस्कार देखइया तो फिर यही तना रही तोहरे पंचन के साथे, थोड़ा अंदर से कठोर बना। यह बातें पता हमहू एकदम एगेरी हन बड़की जिज्जी छोटकी के बातन में यहाँ। अंदर से कठोर भीतर से बना थोड़ा। अब इनका जवाब दिए सीखा बड़की जिज्जी। आवे ना तो इनका जवाब दिया, जौन जौन बात है इनका बताओ। ऐसे थोड़े हुआ थे कि बताओ तुम मांदी बीमार है, वही बराती चले गए 5-6 दिन से लागी, रात का रात न समझे, दिन का दिन न समझे, रात दिन लगा के सेवा करे है, आ तुमका कुछ समझती नहीं, बतावा भला, चले गए छाड़ के बराते, बड़की जिज्जी खाना तक का ना खाइन। बैठा बड़की जिज्जी, अब हम आलू के पराठा बनान लइके आई थे, पूड़ी आलू के खाए लियो। नाही बहिनी, हम ना खाबे, हमार खाए के किंचो मन नहीं न, मूड़े के मारे किंचो मन नहीं होत है। अब मनसवा भला अपने हाथे से दुइ कौर प्रेम से खवाए दिए त मेहरिया भला खाए लिए, लेकिन ना, मनसवा ई विधि कहाँ करिहैं, ई तो चितौबे ना करिहैं। सबके घर घर यह लीला है। मेहरिया बीमार होइ जाती तो मनई किंचव न ध्यान द्यात है, आ मनई बीमार होइ जात तो मेहरिया जू काटि के रखी देते। हम तो कही तो बड़की जिज्जी तुम सबक सिखाइन दियो। चली तो बड़की जिज्जी हम लै आई जाए, खाए लिया, नहीं तुम का हुआँ भूखी नहीं बैठी रहिहैं। ला बड़की जिज्जी ला, हम मूड़ दबाए दे, पहुड़ी जाई है ठई। ला हम दबाए दई थे मूड़ बड़की जिज्जी। दबाए दे छोटकी मूड़, तो फिर बड़की जिज्जी खातिन हम आलू का पूड़ी लान, खाए लिए बड़की जिज्जी। ए बच्ची, बिना मतलब का लै आई, हमारे हिम्मत नहीं न खाए का। नहीं बड़की जिज्जी, ऐसे थोड़े बात है, खाए तो परबई करी, बिना खाए थोड़े बसा रहा है। हाँ बड़की जिज्जी, चरफर चरफर लायन है बनाए के। जेठानी आई हूँ बड़की जिज्जी, हमसे पंचन से बड़ी आई हूँ, हमार पंचन का फर्ज बनत है सेवा करे का। उ तो हइये है, लेकिन बड़कउओ अगर पूछ लेती, तिनिक बनाए खवाए देती, बातें जो दूसर रही मनसवा का। हम तो कही तो बड़कई जिज्जी, काल अगर ड्यूटी पर जाए लागे तो तुम कुछ न करे, तब इनके समझ में आई जाई। ना तो तुम कपड़ा धोए प्रेस करके दिहो, ना तो तुम खाना बनाए के दिहो। जस तुमका करिन वैसे तुमहू करबो, जैसे का तैसे कर, तब्बे समझ में आवे, तब्बे वैल्यू समझ में आई बड़की जिज्जी। हाँ, नहीं तो उनका कौनो फर्क नहीं पड़ेगा। तिनिक मनई पूछिन लिया था प्यार प्रेम से कि लाओ अच्छा मूड़ दबाए दई, दर्द हुआत पीरा हुआत है, लाओ अच्छा तिनिक गोली टिकिया भीतरे से लाए के अपने हाथे से पानी दे देती, टिकिया दे देती, पी खाए ले। कहत जाओ ले लिए दवाई रखी खाए लियो जाए। अरे इनके 5 दिन से हम रातों दिन, रातों दिन जब से एक्सीडेंट भवा रातों दिन सेवा करेन। अरे बैठे बिस्तर पर खाना पानी सेवा हरदी हरजूरी दवाई सब कुछ करा। ये इतनी जल्दी मनई भुलाई जात, मेहरियन का मनई कूड़े कबाड़ा समझत है। बड़की जिज्जी, वैल्यू अपने हाथे बनावे का परत है, जाने ऐसे नहीं। आजकल के मनसवा सोचत कि मेहरिया पैर के जूती नहीं है खाली, बस मेहरियन का दर्द पीरा होते नहीं, जैसे खाली मनइने का होत है। काल सुबेर हुआ बड़की जिज्जी तो पहला नंबर ना तुम उठे सोए के, चुपचाप परी रहे। देखी तो कई दिन बाहर आखिर खा दे, बनाए खाए के जाए तब इनके समझ में आवे। चल अच्छा बड़की जिज्जी, लाव दबवाई लिहे हुआ तो लियो खाए लियो, परे आठा गरम गरम पूड़ी। उठा बड़की जिज्जी, उठा बा खाए लियो। सबेर होइगा, 9 बज गवा, ये अबई सोए के नहीं उठी का? खाना पीना दिया होई रही, हमका ड्यूटी पर जाए का। अबई ये चाह तक का नहीं लाई। कहाँ गई रे वो मोटकी? अरे चाह लया, हम तौदी पी, रोटी हमका सिया के दई दे टिफिन में पैक करके, जाई हमका देर होती ड्यूटी पर। ना तो खाना मिली, ना तो चाह नाश्ता मिली, अपने आप खाओ, बनाओ, जाओ। का कही रही, तोहर दिमाग तो ठीक है? अब बता, तोहार मूड़ पिराब ठीक होई गवा है? आय काल पिरात रहा, आज थोड़े पिरात है। अरे जाए के चाह नाश्ता पानी बनाई ले। जब तुमका हमार कौनो जरूरत रहा तब इन्हें हम याद आई था, ऐसे दुख मुसीबत में नहीं याद आई था। सही कहावत कहा थे, सुख के सब साथी, दुख में न कोई। मने हमारी काल से मूड़ पिरात रहा, आय छाड़ के चले गए बारात, एक्को दई न कहे लाओ भला हम कुछ बनाए खवाए दई, परी रहन भूखी पियासी। छोटकी मंझली ओरी सेवा करिन, लाई लाई खाना पानी खवाइन, मूड़ दाबिन, तोहार यहाँ फर्ज खाली बनत है मनई के यार, आय? तब का अब हम तोहार मूड़ दबावे बैठी, आय? तोहार हम सेवा करे बैठी? काहे न करा बड़काऊ, जब 5 दिन से हमार बड़की जिज्जी तोहार सेवा करिन, जू जान लगाए दिन, तो तोहार फर्ज ना सेवा करे के? तोहार भाई जब हमार मूड़ हाथ गोड़ पिरात वही सेवा करत, तो तुम काहे नहीं कर सकत? आय? कौन संविधान में लिखा है खाली पत्नी सेवा पति के कर सकत, पति पत्नी के नहीं कर सकत? हमका बतावा जरा भला। ई तो कौनो बात ना भाई, बता भला, हम 5 दिन से इनका सेवा करन, छाड़ के चले गए आराम से। हाँ, बारात है, एक्को दई न कहिन, लाओ भला खिचड़ी छाड़ के दई दई, अपन खाए पी लिए ना, हमसे कौनो मतलब नहीं, खाए चाहे परी रही। अरे तुम तो शर्म कई लेतू, तुम 5 दिन से इतनी सेवा करेन तोहारी, आय? यह तोहार फर्ज बनत है। खाली मेहरियन का फर्ज यह रहत कि मेहरिया घर के काम करे नौकरानिन के तरह, और मनइन के सेवा करे, मनइन के कौनो फर्ज नहीं रहत है। मेहरिया मांदी बीमार हुए तो ना मनई कौनो सेवा ना करी है, आय? कैसे सेवा करावे? ना देवरानी जेठानी हुए, ना मेहरियन के केहू हुए, तो फिर को सेवा करे? अब ना सुना रे मोटकी, हमका अपनी गलती का एहसास होई गवा है। तीने देवरानी जेठानी मिलके हमका कतना ताना मारी है, हमका अपनी गलती का एहसास होई गवा है। अब ना सुना, गलती तो हम करबे भयन है, हमका नहीं अभी छाड़ के जाए के चाहत रही, खाना पानी बनाए के दिए के चाहत रही, कम से कम दवाई दरमा दे दे, कम से कम मूड़े ठोंकी दे तोर। जब तोय हमार 5 दिन से इतनी सेवा करे तो हमारो फर्ज बनत रहा, लेकिन हमहू अपने अकड़ में रहेन, लेकिन सब धरी अकड़ निखार दिहे तीनी जनी सुनाए के हमका अपनी गलती का एहसास देवायो है। हम तो कही तो सब मनसवन का सेवा करे के चाहिए। जब मेहरिया कर सकती मनसवन का सेवा जी जान लगा, तो मनसवन का काहे ना करे के चाहिए अपनी मेहरियन का सेवा? हमका माफ कर देव रे मोटकी, आगे से ऐसा ना होई। जब तोय हमें लिए हमेशा हमेशा खड़ी रहत दुख मुसीबत में, तो हम काहे ना खड़े रही? हे जी, माफी न मांगो, लेकिन हमका बहुत खराब लाग रहा है काल्हि कि बताओ भला, हमार मूड़ पिरात, तुम तैयार होइके चले गए बराते, एक दई नहीं हमका चितायो, बहुत खराब लाग। लेकिन तुमका अपनी गलती का एहसास भवा, यह बहुत बड़ी बात है। हम तो कही तो सबका ही इतना मनइन कहिया मेहरियन खातिन हमेशा खड़े रहे के चाहिए। अब मेहरिया तो हमेशा सेवा करती नहीं है। यह प्रथा बिल्कुल गलत है कि खाली औरतें सेवा करे, आदमी न करे औरतन के कबो सेवा, कबो ध्यान न दिए। का जनी कोई यह प्रथा परंपरा बनाइस है, बहुत गलत बात है। सब गाँवन गाँवन यहाँ हम देखी दशा, मेहरिया परी उठ जाती, बीमार होई जाती, आजार होई जाती हैं, तो मनई बिल्कुल ध्यान नहीं दियाते, खाली दवाई पानी कराए दिया है। अरे दवाई पानी से नहीं हुआ, प्यार से प्रेम से दुई शब्द बोल दिया, यहू मइहाँ मेहरियन के आधी तबीयत ठीक होई जात है। प्यार से हमारे सर पर हाथ फिराए देते तो आधी तबीयत ठीक होई जात है, लेकिन नहीं, जरूरी नहीं कि सब चीज दवाई पानी से होए। प्यारो प्रेम बहुत बड़ी चीज होत है। प्यार से दुई शब्द बोल दिए तो आधी तबीयत पानी ऐसे नीक होई जात है। सही कहे, अब हम जौन है बिल्कुल बिल्कुल ध्यान दियाबे सब चीज का। तीनई बचन हमरी माना, तबै तोह पै राजी सजनवा। तीनई बचन हमरी माना, तबै तोह पै राजी सजनवा। राजी सजनवा हो राजी सजनवा, तीनई बचन हमरी माना, तबै तोह पै राजी सजनवा। अरसी का तेल चौरैया का बुकवा, अरसी का तेल चौरैया का बुकवा, अरसी का तेल चौरैया का बुकवा, तीनों टेम हमरे लगावा, तबै तोह पे राजी सजनवा। तीनों टेम हमें तुम लगावा, तबै तोह पे राजी सजनवा। राजी सजनवा हो राजी सजनवा, तीनों बचन हमरी माना, तबै तोह पे राजी सजनवा। तीनों बचन हमरी तू माना, तबै तोह पे राजी सजनवा। लोटिया मा पानी हाथे मा दतुनिया, लोटिया मा पानी हाथे मा दतुनिया, भोरे तुम लइके जगावा, तबै तोह पे राजी सजनवा। भोरे भोरे लइके तुम जगावा, तबै तोह पे राजी सजनवा। राजी सजनवा हो राजी सजनवा, तीनों बचन हमें तुम माना, तबै तोह पे राजी सजनवा। सुन लिहा बड़काऊ? हाँ, हाँ भाई, सुन लीना, समझ लीना। हे भैया हो रे, अरे अपनी अपनी मेहरियन का आपो सभी लोग सेवा कर दीन करा, मेहरिया बीमार हुआ करे, ई थोड़े है कि खाली मेहरिये बीमार, मेहरिये सेवा करे, आप लोग बीमार हुओ तो आपो लोगन का फर्ज है भैया लोग। तो बहिनी होरी आपो लोगन के घर में कौन कौन जौन है भैया लोग सेवा नहीं करत, जरूर कमेंट करके बतावा जाए। हमरे घर में तो ये हाल है बहिनी होरी, आपो लोगन के घर में ई भी होत कि आप लोग बीमार आजार होते तो सेवा नहीं करत, बिल्कुल ना दवाई पानी ध्यान दिए, ना खाना पीना बनावे कभी। जरूर बतावत जाए, कइके कइके खिया प्रॉब्लम परेशानी है। अक्सर घरन में यहाँ ई बित होत बहिनी, हमरे घरन में ई बित होत। ते बित ना करे के चाहिए भाई। देखो पति पत्नी शादी होत, एक दूसरे के सुख दुख के जीवन साथी होत है। ई थोड़े है कि खाली जौन है एक जने ध्यान दिए जौन है। और आधा दुख दर्द परेशानी तो एक प्यार प्रेम से मनई बोल दिया तो भाव से, प्यार से तो आधा दुख दर्द चला जात है। समझे के चाहिए औरतन कइहाँ परेशानी। कि यह आज की मोटिवेशन वीडियो आप सभी लोग का कैसी लगी भाई, कैसे कैसे आप सभी लोगन के घर में ऐसा होत कि नहीं, तो जरूर कमेंट करके बतावे। जैसा कि हम वादा करे रहन कि काल वाली वीडियो में जौन भैया बहनी कमेंट करी हैं, तो हम आज वाली वीडियो में सभी के नाम जरूर लेबे। तो भाई सब जने अपने अपने नाम सुन लिया जाओ। जैसा कि सबसे पहला कमेंट नैना बहनी का रहा, लिखिन है दिव्या दीदी देवरानी से बैर और देवर से नाता वाला वीडियो सच में बहुत जबरदस्त बना है। टॉपिक ही इतना रिलेटेबल है कि देखते ही हंसी आ जाती है। कार्टून स्टाइल और डायलॉग दोनों ही फुल इंटरटेनिंग है और देखने में बहुत मज़ा आया। तुम्हारे वीडियो का स्टाइल ही अलग है यार, हर बार कुछ नया। बहुत बड़ा कमेंट है, लिखिन है कि हर बार कुछ नया और फनी देखने को मिलता है। ऐसे ही मस्त कंटेंट लाते रहो, फुल सपोर्ट है दिव्या जी, और आपकी वीडियो तो हमेशा ही बेस्ट होती है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद नैना बहिनी, आपको बहुत प्यारा कमेंट रहा, बहुत अच्छा कमेंट रहा है और बहुत आपके कमेंट से मोटिवेशन मिला है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद नैना बहिनी, आपकी वीडियो का हम पिन कर दिया रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। भाई दूसरा कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है very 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 nice video है बड़की जीजी, मजा आ गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद हरिओम भैया, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो जीजी, और बहुत सारी हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है ललिता यादव बहिनी का, लिखिन है वेरी नाइस ललका दखिनहा की लड़ाई, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन है कि मंझिला और छोटका की लड़ाई में बहुत मजा आता है बड़की जीजी, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद साहिल भैया आपको। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ज्यादा सुंदर वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा श्री बहिनी का, लिखिन है ये वीडियो तो बहुत ज्यादा अच्छा है और बहुत कॉमेडी है, मस्त वीडियो बड़की जीजी, बहुत मजा आ गया है वीडियो देखकर, सुपर सुपर वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विनीता जोशी बहिनी का, लिखिन है बहुत ही बढ़िया वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है ईशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि इसलिए कहते हैं कि घर मा एक होना जरूरी चाहिए, नहीं तो लोग मजे जरूर लेते हैं। नाइस वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। एकदम बात सही कहे बहिनी, हमेशा देवरानी जेठानी का सभी का परिवार का एक रहे के चाहिए, नहीं तो बाहरी टोला मोहल्ला वाले जरूर मजे लेते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गॉड लवर के नाम से, लिखिन है नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत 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 प्यारा जौन है कि आईडी बना रखे हो, आईडी का जो नाम है गॉड लवर, बहुत अच्छा लगा है कि आप भगवान से बहुत प्यार करते हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद सुनीता बहिनी आपको। अगला कमेंट है सरिता यादव बहिनी का, लिखिन है वेरी नाइस जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है लाली सैनी बहिनी का, लिखिन है ललिता सैनी, नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद ललिता बहिनी आपको। अगला कमेंट है शोभा देवी बहिनी का, लिखिन है गुड जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अंशिका शुक्ला बहिनी का, लिखिन है सच में बहुत जबरदस्त वीडियो बना है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है बहुत जबरदस्त स्टोरी है बड़की जीजी, और लिखिन है बड़े दिन के बाद तीनों लोगों की एक साथ देवरानी जेठानी के वीडियो आई है और बहुत सुंदर, वेरी नाइस। जय सिया राम प्रीति। जय सिया राम प्रीति बहिनी, जय सिया राम। बहुत बहुत दिल से आपको धन्यवाद प्रीति बहिनी। अगला कमेंट है सत्येंद्र भैया का, लिखिन है कि नाइस वीडियो मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है यहाँ बारिश हो रही है। हमारे यहाँ भी बहिनी कल बारिश हुई है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है आज का वीडियो तो बहुत जबरदस्त बनाया है जीजी, गाना बहुत मस्त गाया और छोटका और मंझिला की लड़ाई भी बड़ी मजेदार होती है। नाइस वीडियो संध्या ज्ञानपुर से, बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहिनी आपको। अगला कमेंट है राजा मौर्य भैया का, लिखिन है सुपर वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुशील तिवारी भैया का, लिखिन है कि नाइस स्टोरी बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पूजा चौधरी बहिनी का, लिखिन है पूजा चौधरी वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरिता देवी बहिनी का, लिखिन है आज का वीडियो बहुत अच्छा है मोटका दीदी, वेरी नाइस सरिता कश्यप, बहुत बहुत दिल से धन्यवाद सरिता कश्यप बहिनी आपको। अगला कमेंट है साक्षी किचन के नाम से, लिखिन है राधे राधे मोटकी जीजी, आपने वीडियो बहुत ही अच्छी बनाई और आप गीत बहुत सुंदर गाती हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद साक्षी किचन, साक्षी की किचन से हैं जो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रीना पांडे बहिनी का, लिखिन है मजेदार वीडियो, रीना पांडे मुंबई से, बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप मुंबई से देख रहे हैं। अगला कमेंट है राज कन्यापुरी के नाम से, लिखिन है अरिजीत की, लिखिन है बढ़िया, मजा आ गया आपकी कहानी देखने में। पुणे से हैं राज कन्या बोल रहे हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। राज कन्या बोल रही हूँ, बहुत बहुत दिल से धन्यवाद राज कन्या बहिनी, बहुत अच्छा कमेंट है आपका। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है कि बड़की दीदी बहुत शर्माते हैं, बात ही नहीं करते। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, का करी बहिनी, शर्माए तो है ही है। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। साधना बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है धीरेंद्र सिंह का, लिखिन है दीदी बहुत प्यारी वीडियो है, I like your video and song, I am Pari. परी बहिनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गरिमा दीक्षित बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है जीजी, लिखिन है love, lots of love from UP। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको गरिमा दीक्षित बहिनी। अगला कमेंट है अलका उर्मिला बहिनी का, हार्ट वाली इमोजी सिर्फ दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पूजा चौधरी बहिनी का, लिखिन है कि पूजा चौधरी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है मीनू सिंह, दिल्ली से हैं। देवरानी जेठानी का लड़ाई देखकर मुझे बहुत मजा आता है मोटका जीजी। भगोले की माँ लड़ाई करवा ही दी, अब मजे ले रही। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहिनी आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, मम्मी कह रही हैं बहुत अच्छी लग रही हैं। अच्छा मम्मी जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, और गाना बहुत अच्छा गाया है, बहुत अच्छा लगा है। अगला कमेंट है निर्मला सिंह बहिनी का, लिखिन है निर्मला सिंह प्रतापगढ़ से, लिखिन है शिवजी पुरम से, जीजी आपका कार्टून हमको बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, निर्मला सिंह बहिनी प्रतापगढ़ से हैं, बहुत अच्छा कमेंट है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुनीता मेहर का, तो रोवे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। शायद वीडियो कैसा लगा है पता नहीं, आप कमेंट में तो कुछ नहीं लिखे हो बहिनी, आप कमेंट में लिख के भी बताया करो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कि कुणाल, तनुष्का, तनीषा, प्रिया, यशिका, दिल्ली से, सुपर वीडियो। सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद, ऑल फैमिली को बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है निर्मला सिंह बहिनी का, लिखिन है बड़की जीजी आपका कार्टून हमको बहुत अच्छा लगता है, हम प्रतापगढ़ से निर्मला सिंह बोल रहे हैं। लिखिन है शिवजी पुरम से, बहुत बहुत दिल से धन्यवाद निर्मला सिंह बहिनी आपको, बहुत अच्छा कमेंट है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शोभा देवी बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो, बहुत ही अच्छा वीडियो था आपका, मुझे बहुत अच्छा लगा। लड़ाई देखकर तो मजा आ गया, इतनी जबरदस्त लड़ाई पहली बार देखी है। आप तो झगड़ा नहीं करती हो, आप बहुत अच्छी हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद शोभा देवी बहिनी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अरुण भैया का, लिखिन है मोटका जीजी आपका ऐसा एक भी वीडियो नहीं हो सकता जो मेरी मम्मी ना देखे। मैं अम्बुज, अम्बुज मेरा नाम लो। बहुत बहुत दिल से धन्यवाद अम्बुज भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राधा राम भैया का, तो बहुत सारी इमोजी, अलग अलग तरीके से फ्लावर्स इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राधा राम भैया का, फिर से लिखिन है गीत अच्छा गाती हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राखी बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो दिव्या जी, स्टोरी अच्छी और सच्ची घटना पर आधारित है। अक्सर ऐसा ही घरों में होता है, पर ऐसा नहीं होना चाहिए। देवरानी जेठानी मिलकर रहना चाहिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी का, लिखिन है कि आयोडेक्स लाओ जल्दी से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। आयोडेक्स बहिनी हमरे घर में हमेशा एडवांस अब रखे पड़त है। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि सिलेंडर खाली है कि भरा, खाली तो नहीं है जो इतनी आसानी से लड़ लियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, भरे रहा सिलेंडर, खाली नहीं रहा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मोती राम भैया का, लिखिन है हमारा रिचार्ज खत्म हो गया था, इसके लिए आपका वीडियो देख नहीं पाए, आपका चार वीडियो मिस हो गया और हमें एक साथ हम पूरे कर देते हैं। तो भैया जी बहुत बहुत दिल से धन्यवाद। 3 दिन से हमरी भी वीडियो नहीं आ पाई रहे भैया जी, कल वीडियो आई है, तो आप जरूर देखो, एंजॉय करो। बहुत बहुत दिल से धन्यवाद मोतीराम भैया आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, फिर से लिखिन है गाँव वाले पर वीडियो बना दो जो कहे थे। तो बनाउबे बहिनी, टॉपिक पूरा फिर से एक बार लिखो, याद नहीं है, स्क्रीनशॉट नहीं ले पाए थे, गलती हो गई है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शिक्षा के नाम से, शिक्षा कौशल के नाम से, तो लिखिन है कि वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। देवरानी जेठानी में इतनी लड़ाई नहीं होनी चाहिए जितना लड़ती हैं। और लिखिन है जीजी करती हैं, और लिखिन है कि बहनों बहनों की तरह रहना चाहिए। वीडियो देखने में बहुत मज़ा आया और ख़ासकर लड़ाई वाली सीन देखकर। शिखा बहिनी सुल्तानपुर से हैं, तो लिखिन है बहुत बहुत दिल से धन्यवाद हम आपको देते हैं। बहुत बड़ा कमेंट रहा, बहुत प्यारा कमेंट रहा, बहुत अच्छा कमेंट रहा है। शिखा बहिनी सुल्तानपुर से, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, पूरी फैमिली अयोध्या से है। वेरी नाइस वीडियो लिखिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है सही कह रही हो, एक तो बताओ, दूसरा जो है कि आमना सामना करा रही हो। सही बात है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राजेंद्र पटेल भैया का, लिखिन है कि मेरे कमेंट का रिप्लाई दो प्लीज। बहुत बहुत दिल से धन्यवाद, रिप्लाई दे चुके हैं और आपका नाम भी ले चुके हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से जो आईडी है, लिखिन है नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो यही के साथ काल वाली वीडियो में जितने भैया बहनी प्यारे प्यारे दर्शक लोग कमेंट करिन ना, सभी के नाम ले चुके हैं और सभी के नाम समाप्त हुए हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। जौन भैया बहनी नहीं भी कमेंट कर पाइन है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। किसी रीजन के कारण नहीं आप सभी लोग कमेंट कर पावत हो, समझ सकित है, लेकिन जहाँ तक होइ सके आप सभी लोग कमेंट जरूर कर दिया करो, उससे बहुत मोटिवेशन मिलत है। तो आज की वीडियो आप सभी लोगन का कैसी लगी है, जरूर कमेंट करके आप सभी लोग बतावत जाए। और कहिके कहिके घर में ऐसा होत है तो वो भी जरूर बतावत जाए, कहिके कहिके साथ ऐसा होत है, जरूर बतावत जाए। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप सभी लोग के राय जानकर बहुत खुशी होती, बहुत मोटिवेशन। और वीडियो देखत देखत आप सभी लोग वीडियो का लाइक जरूर कर दीन करो। तो यही के साथ मिलते हैं भाई धमाकेदार नेक्स्ट स्टोरी में। तो तब तक के लिए आप सभी लोग भाई दिया जाओ इजाजत। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लिए। दिया जाओ इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।